हम चंदे गुरु। भैया, चंदे गुरु कॉमेडी यूट्यूब चैनल पे आप सभी का स्वागत बा है लाइव में। तो भैया, ज्यादा से ज्यादा लोग जुड़े। तो आवा हो भैया, प्रयागराज, प्रतापगढ़, कौशाम्बी, सुल्तानपुर, गाजीपुर, मऊ, देवरिया, बलिया, बनारस, मिर्जापुर, आजमगढ़, भदोही, जौनपुर, आरा, पटना, सिवान, गया, गोरखपुर, अयोध्या, चित्रकूट, महोबा, इटावा, मैनपुरी, लखनऊ, कानपुर, अम्बेडकर नगर, गोंडा, बहराइच, बलरामपुर, सिद्धार्थनगर, बाराबंकी, औरैया, फतेहपुर, सोनभद्र वाले भैया, आवा, आवा, आवा भैया, बहुत दिन के बाद लाइव आए हैं यूट्यूब पे। और ज्यादा से ज्यादा लोग ज्वाइन करा, ज्यादा से ज्यादा लोग जुड़े। भैया, ऊपर देखा, टॉप फैन की लिस्ट बा है, अबे तो केहू देखात नाहीं ने, जाना। तो ज्यादा से ज्यादा कमेंट करके भैया टॉप लिस्ट में जगह बनावा, जाना। आवा भैया, आवा। देखा, राधे ब्लॉग आइ गया भैया, मुकेश, आवा भैया, आवा। अनीता चक्रवर्ती, सब भैया टॉप 1 का फैन है। देखा तो टॉप 2 लेवल का, टॉप 3 का राजेश कुमार, टॉप 3 फैन, विश्वकर्मा, विजय शंकर, राजेश यादव भैया टॉप 1 का फैन है। भैया गजब देत यार यूट्यूब पे, मतलब हैशटैग 31 एकदम टॉप लेवल का फैन है। आप सब बतावा। संदीप, राजेश, जय श्री कृष्णा, जय श्री कृष्णा भैया, जय बजरंग बली, जय बजरंग बली भैया। टेल मी गौरव मेरे गुरुदेव, बिल्कुल बोला भैया विश्वकर्मा। आवा, आवा भैया, एकदम चाप के आवा, गर्दा गर्दा होइ जाए। बहुत दिन के बाद यूट्यूब पे लाइव आए हैं भैया, बहुत जने देखत है, ज्यादा से ज्यादा लोग जुड़े, जौने खूब इकट्ठे सबसे बतिया होइ जाए। I am Rajesh Yadav from Jaunpur. Where are you from? Jaunpur भैया, जौनपुर। Get some shaving done, friend. I am from Aliganj market. वाह। And how are you? काहे यार भैया, सबके हिंदी में लिखत जात है कि इंग्लिश में लिखत है? ई ट्रांसलेटवा बंद कर दी का यार? Channel activity. कैसे हो? काहे यार इंग्लिश में ट्रांसलेट कई कई आवत है? Million of celebration reach. अरे यार, ऐसे कैसे होइ जात, बतावा? लाइटिंग, रुका, ई ट्रांसलेट नाहीं होए के चाहे यार। काहे ट्रांसलेट होता है? हर हर महादेव भैया, सपोर्ट you brother. तो बड़ा अजीब सिस्टम बा यार, काहे उथामे आवत है ट्रांसलेट कई कई। Content come again, again, please give some. रुक जा भैया, पहले यार ट्रांसलेट काहे होता वो देखत है हम। भैया जितना जने कमेंट करत है कुल इंग्लिश में आवत है यार। ऑटोमेटिक चैट ट्रांसलेशन अब ना आए भैया, अब लिखा। आप जेके जौन पूछे को पूछा, अब ना आए, अब लिखा। अब हिंदी में लिखा, अब समझ में आए। जय माता दी दिनेश प्रजापति, जय माता दी। भैया जे जे इंग्लिश में लिखे हैं ना, इंग्लिश में आए बा, जे जे करे पहले कमेंट करे, तनी फिर से कमेंट करत है। राम राम भाई साहब, आप कहाँ से हो? हम जौनपुर से हैं, जौनपुर से। हेलो चंदे गुरु, क्या हाल है भाई? बढ़िया है। जगदीश कुमार, बहुत सही जा रहे हैं चंदे गुरु। संदीप सिंह, धन्यवाद भैया, आप तो एकदम टॉप नंबर के 1 नंबर पे हमारे फैन में आ गए। ये भैया घोपा आपके मिला बा है। राजेश यादव जौनपुर वाले, चंद्रपुर, हमारा नाम मोनेटाइज हो रहा है, उसे कंटेंट आ जा रहा है बर्बाद। समझ नहीं पर भैया, तनी साफ साफ लिखे तब समझ में आए। जौनपुर से कहाँ से हो? बरसठी से हैं। और चंदे जी कैसे हैं? राम आधार, मैं तो हिंदी में लिख रहा हूँ। हाँ, हाँ भैया, अब आ रहा है, अब ट्रांसलेट हो जा रहा था ना। गणेश मिश्रा नाम ले लो, बिल्कुल गणेश मिश्रा भैया, जौनपुर घरवा तोहार। और का हाल बा गुरु? बढ़िया बा भैया। विमल कुमार पाल जी आवा। अरे भैया, बड़ा यार देखत इतना लोग लाइव में, तब भाई साहब सैकड़ा पार कइ गए आप सब। भैया, जौनपुर में घरवा है। और का हाल बा गुरु? भैया, आप सबका प्यार और आशीर्वाद देख के भैया न दिल एकदम गदगद होइ जात है। मतलब हम दसों मिनट के लाइव आई थे तो 100, 200, 150 लोग जुड़ जात हैं। रामनाथ शिंदे भैया, कहाँ से हो आप? हम जौनपुर से हैं, जौनपुर से। और बताओ जो भैया, का हाल बा? भैया से वीडियो, भजन वीडियो बड़ी आपकी। मैं संदीप यादव आर्मी पाली से आपके साथ वीडियो बनाया था। अच्छा, सतना एमपी से देखता हूँ आपका वीडियो। और का हाल बा गुरु? आपकी कॉमेडी देखता हूँ, बहुत अच्छा लगता है। थोड़ा हम सब के लिए। बिल्कुल भैया, आप सब के लिए हम हवइ कि हम सोचे वाली कौन बात बा है। गुरुजी प्रणाम, आप कैसे हो? जौनपुर वाला भैया, बिल्कुल एकदम चकाचक है। जौनपुर से तो हम भी हैं भाई। जगदीश कुमार, हाँ तो जौनपुरे से हमहू है भाई, जाना। आवा भैया, आवा हो भैया, प्रयागराज, प्रतापगढ़, कौशाम्बी, सुल्तानपुर, गाजीपुर, मऊ, देवरिया, बलिया, बनारस, मिर्जापुर, आजमगढ़, भदोही, जौनपुर, आरा, पटना, सिवान, गया, गोरखपुर, अयोध्या, चित्रकूट, महोबा, बस्ती, बांदा, इटावा, मैनपुरी, लखनऊ, कानपुर, अम्बेडकर नगर, गोंडा, बहराइच, बलरामपुर, सिद्धार्थनगर, फतेहपुर, बाराबंकी, सोनभद्र। भैया आवा, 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 बहुत दिन के बाद लाइव आए। देखा तो सब बड़े बड़े खूबसूरत खूबसूरत चेहरे लाइव से जुड़े हैं। जौनपुरिया वाले भैया, गुरुजी, हाँ भैया, सब ठीक ठाक बा। संजय गुरु भैया बढ़िया बनाते हैं, मुझे अच्छा लग रहा है, बहुत बहुत धन्यवाद। आप सब भैया ज्यादा से ज्यादा जुड़त है, लाइक करत है, बहुत अच्छा लगत है। सतना आइए कभी, यहाँ का स्कैनरी काफी अच्छा है। अच्छा, हम भी जमालापुर से हैं, रविकांत जी। बिल्कुल, मतलब सब घुमाए फिराए के, जमालापुर तो ननिहार हो भैया हमार। सीताराम, सीताराम भैया, सीताराम। तब भैया बहुत लोग लाइक करत है भैया, लाइक वाइक कइ दे लाइविया के, बहुत लाइव देखत बहुत लोग है, लाइक कम बा। प्रयागराज वीडियो अश्लीलता वाला ना रहे भैया, आगे की बात हो। बिल्कुल, बिल्कुल अश्लील वाला नहीं रहे वीडियो भैया। हमार वीडियो बहुत पारिवारिक वीडियो होत है, बहुत सभ्य वीडियो होत है, जाना। तो आप सब ज्यादा से ज्यादा देखा करा, पूरे परिवार के साथ देखा करा। कबहूँ ई नाहीं न चलावत कि नहीं आप सबके भैया कौनो दिक्कत महसूस होए, जाना, शर्मिंदगी नाहीं होए, खूब बिंदास चलावा करे, कोई अपशब्द नाहीं रहते, एकदम बिंदास चलावे। जय श्री कृष्णा, राजेश यादव। इतना दिमाग कहाँ से लाते हो गुरुजी? आपकी कॉमेडी और बोलने का तरीका अलग है, मुझे अच्छा लगता है, हमारे परिवार को। बिल्कुल, बिल्कुल। अमर भीम जौनपुरिया, मुंबई गोरेगांव से देख रहा हूँ। अच्छा, देखा, देखा भैया, मुंबई गोरेगांव से, मलाड, जोगेश्वरी थाना, मुलुंड, हैं, कल्याण, थाने, डोंबिवली, मुंब्रा। मेरा यूट्यूब चैनल उड़ गया, वो चैनल नहीं आ रहा है। काहे उड़ गया भैया? भाई राम राम, हम अयोध्या से हैं, किशन भाई। आपका मुझे अच्छा लगता है वीडियो, धन्यवाद। भैया जी रिप्लाई नहीं देते हो। दे तो रहा हूँ यार भैया, कहाँ नहीं रिप्लाई? घर पड़ता है बदलापुर। हेलो भाई। भैया आप सब वीडियो अच्छा देखा करें। बरसठी में मणिपुर हमारे बुआ का घर है। अच्छा, एक बार गणेश नाम फिर से ले लीजिएगा, पंडित दुर्गेश मिश्रा। बिल्कुल, बिल्कुल, चैनल आप सही कर देंगे। हम जौनपुर जिला से हैं। गोलू की मम्मी के क्या हाल चाल है? ठीक है भैया, ठीक है। इंस्टाग्राम पे बहुत ही मैसेज किया हूँ गुरुजी। हाँ यार, इंस्टाग्राम वो थोड़ा कम चलाते हैं। कहाँ से हो भैया? जौनपुर से हैं हम। हम तो आपका वीडियो बहुत पहले से देख रहा हूँ भाई, जब आपने पहली बार माइक लाया था तब से। अच्छा भैया, खूब देखत जावा करे, खूब शेयर करत जावा करे। गुरुजी प्रणाम, अरविंद यादव प्रणाम भैया। जात है सोवै, गुड नाइट। जा, जा, जा सोवा भैया, हमहू चलब सोउब। यहाँ आप कैसे, आपका कॉमेडी बहुत अच्छा लगता है। गाजीपुर की धरती से प्रणाम, प्रणाम जितेंद्र भाई। पड़ोसी भाई कैसे हो? बढ़िया है भैया जी। चैनल सही कर देंगे। सही हो जाएगा, उसमें चैनल में कोई दिक्कत नहीं है, जब तक पता नहीं चलेगा क्या असल में प्रॉब्लम है। का हो चंदे भाई, का हाल बा भैया? खाना पीना होइ गया? हाँ, हाँ भैया, एकदम होइ गया, खाना पीना होइ गया। एक बार नाम लो, महेश सिंह। बिल्कुल, बिल्कुल महेश भाई, आपका नाम तो ले ही रहे हैं भैया। यह समय हमें लगातार 150 के आसपास आप सब देखत है, 150 लोग। मतलब भाई, अब रात के 10 बजे तो बहुत लोग है, समझ ले। गाँव चंदे गुरु आवै चाहत रहा 7-8 बजे, तो आप सब, तो चला भैया, आप सबसे फिर कबहूँ बात किया जाए। हमार मकसद रहा कि एक दिन लाइव आपके बतिया लेवा जाए, जाना। चला, दूसरे दिन आउब तो खूब आराम से सबके जोड़ जोड़ के एक दूसरे के साथ में बतियाब, जाना। गर्मी का महीना है, इसलिए सब लोग जाग रहे हैं। हाँ, हाँ, बात तो है कि भैया गर्मी का महीना है, सब जगते ही हैं। तो चला भैया, सोवा जाए, फिर दूसरे दिन बात हुआ जाए। आप सबके बहुत अच्छा लगा बात कई के, जाना। जय राम जी की, जय राम भैया। बातें वाली खाली बताओ, कुछ नहीं। जा रहे हो गुरु चंदे? हाँ भैया, चला सोवा जाए, फिर दूसरे दिन लाइव आउब तो खूब देर तक बतियावे। चला नमस्कार, राधे राधे, जय श्री राम।